चली परोसन कोरी देखी, बड़ी पैसा के पल्लई बा, खर्चा पानी नाहीं चल पावता। देखी आज परोसन कोरी चलत हई, देखी त 1000-2000 मिल जात है त ठीक ही रहा, कुछ बहाना कइके। चली देखी त। केहू नाहीं देखात है, केहू बा बहिनी? केहू बा हो? ए बहिनी परोसन, केहू बा है? केहू त नाहीं देखात, गोहरावत है। का हवा बहिनी? ए बहिनी, कुछ काम रहा परोसन। का काम रहा? चला बैठे। कुछ काम रहा, बैठे बताई तो है। बैठा, का काम रहा? ए बहिनी, का काम रहा? हमार ढोलुआ बन्नई बीमार बा, जानू, हमार ढोलुआ बन्नई बीमार बा। हमके पैसा कुछ बार दइ देतू, जानू परोसन। कैसन बीमार हैं? ज्यादा बीमार हैं? ज्यादा बा, बहुत बीमार, ओकर तबीयत नाई सही, उल्टी दस्त टट्टी सब होता है। ढोलुआ हमार बहुत है, जान ल, दुई पीठी पे, दुई लड़की भैर, वही पीठी पे हमार ढोलुआ भवा बा है। अच्छा। दूध आपन पियाए दिया, पता नहीं का गरम ठंडा होके होई कि बहुत तबीयत खराब बहिनिया, हमके दुई पैसा दूध दे देतू, हमके एक आध हजार, 2000। रोवा मत, रोवा मत, मत रोवा। हमके दे दे जानू बहिनिया, तोरे पैसा हो दे, कैसे हमार काम चले? रोवा मत। ऐसन बा कि हमार लड़का जवन बा है, गवा रहन बा बाहर, पैसा नाही लगा हन। रहा पैसा 1000 धरे है, अपने पतोहू के जात रहे अल्ट्रासाउंड करावे, जरूरी हुई बा, लेकिन चला हम आज न अल्ट्रासाउंड कराउब, बाद में अल्ट्रासाउंड कराउब, पहिले तहार जवन बा लड़का बीमार बा, लड़का से बढ़ के कुछ ना बा, चला पैसा तोहे दे देबे, जा पहिले अपन लड़का के ठीक कइलहू, तब हम पैसा लौटाउब, त हम जाब अपने पतोहू के अल्ट्रासाउंड कराउब। हाँ बहिनी, दे दे तू जानू परोसन, बहुत तबीयत खराब बा बेटवा के हमरे। रोवा मत। जान लस निरे छोरा बेटवा हमारे एक भवारा हमरे। हाँ, जानू। हाँ, जानत हई। दुई बिटिया, दुई लड़की भय रे, दुई तोरा लड़किया भवा, दुई ठे हईन। दुई ठे लड़की है, ललती मलती रह, नाम बता रहे लड़की हाँ, का? छोटकिन के एक मिली ललती, एक मिली मलती, आ दुई ठे के नाम धरे है, ये छोट बउआ के पनीर दुलार के मारे ढोलू नाम रख दिया। अच्छा। जानू बहिनी, तोन बन्ने बीमार बा। रोवा मत, रोवा मत, हला पैसा। हाँ, दा बहिनी, हमार कुछ काम होइ जाई, जानू जाई ले डॉक्टरी देखी त जांच पड़ताल। हला 1000 बा यह दे। चल, अच्छा, ठीक। 1000 बा, लइ ले। लइ ले, जा बढ़िया से अपन सुई दवाई कइ दू। जानत हो, जाबू तब से तुरंत ही डॉक्टर उठा बतावे लगी, जांच बतावे लगी। हाँ, जौन बता, हाँ, जांच करही। जांच करावे लगी, तुरंत ही जांच करावा, हे ई करावा, हो करावा, तब दवाई लिखी, फीस लेही, तब दवाई देही। अरे, डॉक्टरी में चली जाबू, डॉक्टर अपने मन के लेथी, जानू, जितना कहबू, उतना देबू। जानू, तमीक मारी आवा है। हाँ बहिनी, ठीक बा, जानू, अब जाबै लइके जानू। त कौने डॉक्टरी में लइ जाबू? ए बहिनी, जाबै बनारस, सोचत रहे चैला चाहे बीएचयू में बनारस खात रहे। अरे मोरे ढोलुआ। चुप रह, चुप रह। अरे मोरे ढोलुआ, नगद होइ जो रे ढोलुआ। चला पैसा दे आई ना, जाऊ जौनो सुई दवाई कइलू, नगद होइ जाई तहार ढोलू। हाँ, पैसा दिया ना। नगद होइ जाई, ठीक है बाई बहिनी परोसन। चला ठीक हो जाई। बहुत ही आशा लगाई, मार ढोलुआ नगद होइ जाई। चला ठीक होइ जाई। हाँ, बहिनी, जाई देखी तो देखी। हाँ, हाँ, जा तू पहिले जौन बा, रिजल्ट अप्रूव करे और कइलू, अपन आराम से लिया जाऊ। चला बहिनी, जैसन पैसा आटे वैसन करम, नाहीं जैसन लहान बैठी वैसे जाबे। तुरंत जा, जवन बा दवाई सुई करा, तुरंत अपने लिया बेटवा के सुई दवाई करा। बहिनी। बहुत परेशान भा ही, तबे इतना परेशान है, रोवत है, इनके निहोरा एक एक्खे बेटवा भवा बा है, इतना परेशान है। चला पैसा से हमार आगे पाछे दई दे, पतोहू के अपने अल्ट्रासाउंड करउबे आगे पाछे, पहिले उनके हमका दई दे भाई। इतना इस मुसीबत में सबके काम आवे चाहे, साथ दे चाहे, मुसीबत परा है तबे न आइन है, रोवे लगिन है, नहीं तो ऐसन रोबे न करती लोग, ऐसन वो हबे कि न रोती ने। चला ठीक बा है, चली देखिए अब हम। ए बहिनी, ए परोसन, ए परोसन। का दीदी? कहत रहे बहिनी, कुछ काम बा है जानू, कुछ काम बा, यही बिना तो का काम बा दीदी? बैठा। काम बा है जानू। का दीदी, कैसन बड़ा मुँह बनाए हो? का करी, बताई कि नाही? बतावे ला भी बिना आवा जानू। अब दीदी बताई दे। हमार ढोलुआ बन्नई बीमार बा है जानू। का होइगा दीदी, बड़ा भगवान, दू ठे लड़की रहे, ललतिया मलतिया रहे, हम दुनल दुलार के मारी धरे नहीं भैया, कई पाँच एक फैन, इन्हें नान पहन ओहने पीठिया रहन मलतिया हरन के। हाँ कहे दीदी। हमार मोलू हन, ढोलू हन, खुशी के मारे तो आज बहुत जोर बीमार होइ गवान, तबीयत बहुत खराब हो का भवा दीदी, का कुछ का खियाए रहू? का खियाए रहे, साबूदाना उबाले रहे, साबूदाना के चूरा कोई पियाए रहे, जानू। चीनी डाल दे रहू का दीदी? हाँ, चीनी डाले रहे। चीनी डाल दे रहू तब लगा। हाँ बहिनी, हमार ढोलुआ। अरे दीदी, रोवा मत, रोवा मत दीदी। अरे दीदी, रोवा मत, ठीक हो जाई ही। हमार ढोलुआ कस के बीमार हो गया। दीदी, रोवा मत, ठीक हो जाई ही। जा दवाई वाई ले ला, ठीक हो जाई ही। हाँ बहिनी, दवाई लेब, हमके परोसन कुछ पैसा दे दे तू। पैसा? हमें पैसवा जरूर है, मामी। चला अच्छा दीदी, दे दे पैसा। जानू। चला अच्छा, दे दे, मुसीबत में काम तक। हाँ, दे दू जानू, मुसीबत में जैसे माई बहनिया टोला पड़ोसी में दूसर के होए। हाँ दीदी। हमसे रही ना जाता। अरे ढोलुआ दीदी, चुप रहा। उल्टी तहार ढोलुआ ना मरे, चुप रहा। हाँ बहिनी, ले जाब, कैसे ले जाब बहिनी तोरे? का बहिनी परोसन? का दीदी, तुहू का कुछ जुगाड़ पानी बतावा, ओकर द कुछ पैसा कौड़ी हमके लहाई द, मजे को भारी डॉक्टरी हमें जाए को छोटी मोटी मुना नगदाए। तहार ढोलुआ बहुत ज्यादा बीमार गए रहे जानू, चमेला कोरी गए रहे, कब्बे आस लगाई के गए, हम कहा चमेला से मांग ले कुछ बर, चमेला त इनकार दिहिन, नाही दिहिन। बतावल दीदी, पैसा नाही दिहिन? नाही, हम रोवत रहे तब हम नाही उनके। अरे दीदी, रोवा अलग दे दे। रोवा मत, हम तोहे देत ही लिया, जानू दीदी। बहिनी, बहुत मानता से हमार ढोलू भवा हैं जानू पैदा। इतना शंकर भगवान के माना जाना, पूजा करी, धतूर, मदार, बेले के पाती, फूल, सब चीज लइ जाई, शंकर भगवान के चढ़ाई, पूजा पाठ करी, तब भगवान हमरे ढोलू एक के देन। तब लगत दीदी, शंकर भगवान खुश होइके तो आई अपन नगवई दइ देहेन। तो और एकदम करियई के बा है शंकर भगवान के दाएं ढोलुआ हमार जानू, का करी? जौन भगवान दे उहै न ले बिटिया बेटवा। हाँ दीदी, तू सब इतना गोर हो तो हमारे बेटवा करिया खोई गया है। हमने कुल मिला उज्जर उज्जर है, चमकत तो एकदम जैसे नाग फना हवा बाई। वो तो शंकर भगवान से मांगे रहे। हाँ, मांगे रे भगवान से, हमका भगवान हमें एक दई दे लाल। तब अपन नगवे दे दे। हाँ भगवान। अच्छा दीदी, इतना रोवा मत। हाँ बहिनी, दई दे तब उतलैली करे लग जाब डॉक्टरी जानू। चलो दीदी, अच्छा रुका, लइका आवत है, बैठी रहा। जा लइका आवा बहिनी। भला दई देतिन, हमारा काम हो जात है जानू। बहिनी, भला परोसन काम दई देतिन आपन। गई हईन देखे लइके आवथिन का केतना देथिन। हला दीदी, 1500 बाटे। दा भैया, 1500। और दीदी लौटाए दो जल्दी, हम चला देबै सबके ना, दाई देब तोहार ना, हम दाई देबै जानू। और दीदी, गाड़ी उड़ी बा कि अपन गड़िया दे दी? दाई दे तू गड़िया जानू, दाई दे गड़िया रहा तब त और बढ़िया रहा, लइके चली जाई थी बेटौना के। अरे दीदी, गड़िया सही से चलत नाही, वो चलवैया ड्राइवर नाही है। तब दीदी हम कहत रहे हमरे यहाँ को ड्राइवर वाइवर नाही है, कैसे जाबू लइके? हम दाई देतू बहिनी, हम ड्राइवर हेर ले जानो कि उ जे ड्राइवरी करा तो सहेज देत, उ लइके चला जातन बैठ के जानू, लिया के चलतन, लइके चली त अपने ढोलुआ के। नहीं तो ओकर हालत बहुत गंभीर बा। अरे दीदी, हमार पेट्रोल बहुत खात है। ए बहिनी, तब अकिल का दा चबिया हमके, हम ड्राइवर हेर लेब ना। चल अच्छा देत हई। भला ललतिया मलतिया के पीठी भला हमार ढोलुआ जी जाग जात है जानू भवा रहा। हाँ। चुप रहा, तुम ज्यादा मत रोवा। तहार ढोलुआ बच जा, नाही मरत तहार ढोलुआ। नहीं, ऐसन काहे कहत हूँ? अब ढोलुआ हमार मर जाए तब का करब? लइके आवत हई, मत रोवा दीदी, ले आवत ही चाबी। ढोलुआ रे, अरे मोर ढोलुआ रे, ए मोर ढोलुआ रे। हला दीदी, तू जितना था ढोलुआ बीमार ना, उतना तो रोज डाला था वो। हला के चल भाई, ड्राइवर वाइवर खोजी तब लग जाई डॉक्टरी। चल हाँ, नौटंकी करथिन। जा लइके। नाही बहिनी, तहार गड़िया ऑफिस लई, यही ड्राइवर से कह दे पहुँचाए दे दुआरे ना। हाँ, जा तब लइया तो पहुँचौबू ना का? चला बहिनी, जना ठीक है करू, चार चक्का क चाबी दइ दू, नहीं त हमार ढोलुआ त ऐसे लुंज मुंज होइ गया बा। हाँ दीदी, गिर जाता अब जा लिया के पैसा दे दिया, चाबियो दे दिया, अब जा दिखाई अरे मोर ढोलुआ रे, अरे मोर ढोलुआ रे, आवत है ढोलू भैया, आवत है पैसा कौड़ी ला, आवत है गाड़ी घोड़ा सब लइके चली ढोलू हो। चुप रहा दीदी, जा, जा, अब लेके जात है, अच्छा। बाप रे, कितना नौटंकी करत हैं, झूठे आके हमार टाइम खराब करत हैं। चलिए, हमार लड़का स्कूल उस्कूल जाए के बाटे, टीवी पे लगाई। चला आइए, जना गई रहे माँगा दुनो दरे से पड़ोसिन से। अरे देखी, 1500 वो देहेन, 1000 वो देहेन, हमार 2500 होइ गवा बा है। और 8 दिना के हमार खर्चा पानी होई। अब का हमार ढोलुआ बीमार रहा, ईमान नौटंकी रहा, कम से कम खर्चा पानी थोड़े पैसा ना रहे, अपन हम लहाए लिया, खर्चा पानी होइ गवा। तब जना हमार ढोलुआ बीमार है, इतना पैसा 2500 हमार का खपता चले, जो मन कहे तो अपनी मन के खाब पियब लेब, 2500 से का खपता लहा चले हमार, तब से अपन जल्दी धइ देबा। चली देखी, आई रही जवन बाहे पैसा मांग के लेके गइन है, 2-2.5 महीना होइ गया पैसा लेके गए, अभी नाई कि हाँ पैसा दे के नाम नाई लेत है ने, और कहा कि हम अपने पतोहू के अल्ट्रासाउंड बिना पैसा धरे है, पैसा नाही दिही है, अब चलत है मंगहिन चलबे। चली जवन बाहे पैसा हमरे नाई बा, बतावा हमरे इतना परेशानी बा है, हमार बेटवा बाहर से लगौतौ नाही बा है, अब साग सब्जी बतावा हम कितना हमार राशन चुक गवा बा, हम कहाँ से पाई पैसा? अब जात हई, अब हमके कहे कि आऊ मत, हम लौटाई देबे, लौटौतौ नाई है। अब हमके बतावल जाई दुआरे मांगे इनकरे, अब बिना मांगे तो देही न, अब जाबे करबे मांगे इनकरे इहाँ। अब जात हई मांगब। बनैले गेहूँ, आजू आटा नाही, आटा नाही न बनैले, चक्की पे ले चली धई दे पिसाई जाए। का बहिनी, का करत हऊ? का बहिनी, गेहूँ बनवत है जानू। ठीक। हम का बनाई दे, आटा ओटा नाही रे, बैठे बढ़िया से। बैठी हई। कहत रहे, हमार पैसवा देबू? ए बहिनी, आउबे त रहे पैसवा तहार लग जानू। हम कहता पैसवा दई दे, देई वाली रहे, तो ऐसन बा कि हमार मलतिया टट्टी करई लगी, हगई मुतई लगी, उहुक ले चली गई, उहुक दवाई बिना। बताओ। तो पैसवा लहान नाही बैठत, कैसे तोहार पैसवा देई? जानू बहिनी, का करी, गदले पारी पारा, ऐसे कतऊ बीमार होता, कतऊ बीमार, कतऊ बीमार होता। अब उ हगई लगी, ऊक ले चली गई डॉक्टरी, पैसा जुआड़े नाही पकड़े। तब हमें पैसा न देबू? नाही देखे, अब यह समय परोसन पैसा नाही न, पैसा ना न, पैसा वैसा होत है, लहान बैठावत है तो देब न। हम पैसा तू इतना तहा कहू, हमार लड़का तंग बा, बीमार बा, हम तोहई अपने पतोहू जात रहे अल्ट्रासाउंड करावे, हम तोहरे मुसीबत पे हम तोहई दई दिहा। आज 2-2.5 महीना होइ गे, जोहत हई पैसा, अब दई दे, अब दई दे, नाई हमरे राशन नाई बा, साग सब्जी नाई, बतावा हम कहाँ से खाई? हम का उसे चलत हई पैसा मांगब और उसे ही हम चली जाबे जब गोपीगंज बाजार करत की सब्जी उब्जी लेके तब अउबे। तोरे राशन पानी कुछ नहीं? नहीं, हमरा चुक गवा बा, अब हमार बेटवा के तनख्वाह मिले तब न देही। तो हमारे पास पैसा नहीं न, कैसे देई तब? एक आध कटोरी आटा ले जाए, खोई तो पिसाव ले। नाही, हम आटा ना लेके जाबे ने, हमें पैसा चाहिए। चला अच्छा, पैसा होए तब देबे, ऐसे पैसा नहीं है। जानू? चला पहुँचाए, कहिया पहुँचाबू तब? चला पहुँचाए देबे, पहुँचाए देबे जानू। इतना आशा कई के आई रहे, हमका जवन बा, भीख मारी मांगे का करी, परेशान के हमार मलतिया, मार उहो उल्टी दस्त टट्टी होत रहा। तो तोहर बेटा ना आराम भवा कि नहीं? हाँ, ठीक बा, आराम बा है। आराम लगा बा? बेटा ना आराम बा है। डॉक्टर साबूदाना बुदाना मना कइ देहेन। अच्छा। तब दवाई देहेन, आराम लगा बा है। यहाँ तब से कई बीमार, बिटिया बीमार बा है। चलो, होत देब ना तो है। चलो ठीक बा, जात है। हाँ, जा तू, हो जा दे। ऐसन मेहरारू तो कतौ न मिले। देबे नहीं। चलत है ना, इनके दुआरी के अपन चलत है, ललतिया मलतिया के अपने ढोलुआ के हगाई देबै, जौने इनसे हमसे हो जाई झगड़ा, इनसे हमसे हो जाई झगड़ा, तो तई हमरे जिन ओरी आए हो, कहीं है, तई हमरे ओरी जिन आए, पैसा वही न देबै। एको पैसा न देबै, लइके आई है, अपने खर्चा बिना लहाई के लइके आई है कि नहीं, दे बिना लइके आई है, चली दे ये नहीं। और नहीं तो का अपने ढोलुआ के सहे देबे, इनके बेटौना के मारे एक हाथ हो जाए झगड़ा, किया हगौबे करब, किया मरवौबे करब। कैसन बहिनी? का? कैसन? कैसन चोराई लू, का चोराई लू है? कुछ नहीं। हमके देखो, चोराई लू का? हम तोहार लाइन लेत रहे, खाई ना आवत रहे का? नाही बहिनी, कुछ चोरा नाही, अब सानी भूसा मिलावत रहे। अच्छा, सानी भूसा मिलावत रहे का? ता सानी भूसा हम खाई नाई का? गोरू बछरू रहे का, खाई नाई थी? नाही, अब रख दिया, हम तू आवत रहू का तोसे बतिया उतिया। जना बकरी छेड़ रहे, खाई नाई तेन कर, चरी नाई तू, जीभ लगाई के। अच्छा, का काम चाहे हो बतावा, मत करे। आई रहे, जरूरत रहा तबे न आई है। कैसन काम रहा? आई रहे पैसा बिदा। कैसन पैसा? हमके पैसा दई दे तू कुछ बार खर्चा 500। अब हाँ, एक जनी के देहे ऐसे रोवत है, अब तोहके दे दे, तोहके चली जे रोई। के के देहे हऊ? हमें दई दे, हम लौटाई देबै न। बहुत हमें मुसीबत बा है, हमरे साग सब्जी नाई बा, कौनो चीज नाई नहीं बा। हम ना देब पैसा, एक जनी के दई के रोवत है, चली के के देहे हऊ? देहे है एक जनी के, पड़ोसन के। तब उ त नाम हम बतउबू। हाँ, यानी मोटका पड़ोसन है ना, उन्हीं के देहे है। अच्छा, उनके देहे हऊ? हाँ। उनके तो हमहू 1000 देहे हई। आ? हमहू 1000 देहे हई। तुहू देहे हऊ? तब? तू पैसा कैसे? तू तो वहाँ दिना हम गए, हमरे लगे आए रहन, रोवत रहन, कहत रहन, गए रहे तोहरे लगे देहे, तू देहे नाहीं रहू। इतना झूठ बोलत रही हो। तब? बहिनी, हम 1000 रोए लगिन, हम कहा, अच्छा चल अपने पतोहू बिदा धरे रहे, अल्ट्रासाउंड करउबे। तब कहत हन कि नहीं, हमके दई दा, इतना मार रोवे पोधा करे लगिन, रमई लगिन है। हम कहा, चल अच्छा, दुखे सब काम देत ही, तो हम 1000 तुरंते दई दिया उन्हें। हम कहा, अच्छा, ले जा, सुई दवाई अपने बेटवा के कई ले, तो हमार पैसा दे। झूठ बोलत ही, ना हमसे रोए रोए कहत हन कि हम गए रहे, पैसा हमके नाही दिही। तब हम कहा, अब हमरे राशन नाही रहत, हम कहा, जाई मांग ले, अब 2-2.5 महीना, 3 महीना होई चाहत है, लेहे पैसा। हाँ, हमरो लेन 1500। ओ दही ना हाली, देखत रहू। चलती मांग। बहुत बाली है, नहीं जाऊ देखू मांग के। हम गए रहे, उनकरे घर में से लौटी रहे, हम कहा, का घरे जाई, हमरे साग सब्जी ना रहे, हम कहा, चली तोहरे ओर पतर के कोरी, हम कहा, चली मांग ले। चलती मांगब, ना दही तो बताओ ना। हम कहा, चली 500 मांग ले, ऐसे हम चली जाए गोपीगंज बाजार कैले साग सब्जी ले ले थी। हम जब घर से हमार पतोह का कहे, बतावा। और धरे रहे अपने पतोह के अल्ट्रासाउंड करावे बिदा। हम इनकरे मुसीबत में, इनकरे कहे कि हमार ढोलुआ बीमार बा, मार लोटे लगे, बहुत कहे मुसीबत में पूजा पाठ उठाइन है, तो एक बेटवा खिनहोरे के भवा है। हम सारे इतना नौटंकी करत हन, रोवत रहिन ना, जितना बेटा बीमार न रहा, उतना तो रोज डालत रहिन, मर जाए, मर जाए। तो उनकरे नौटंकिए पे हम दई दी है। अच्छा, अब बेटा बीमार था, इतना नौटंकी करत रोवत है। नहीं। ना मर जाए हमार बेटा, मर जाए हमार ढोलुआ, मर जाए हमार ढोलुआ, दई दे पैसा, तब का करी, दीहा लियाई के। तब कहाँ 1500। पूजा किहा, पाठ किहा, कैसो कैसो हमार बेटवा एक भवा, जौन देखो करिया बा नाग भवा, करिया बा। एकदम करिया जैसे डामर रहे। तब वैसे का है। अब घीव के लड़ुआ कहथिन टेढ़ा मेढ़। हाँ। कहत हन हमार घीव के लड़ुआ बहिनी, करे नौटंकी करे बहुत आवत है। तब बहिनी। ऐसा मेल्हाई मेल्हाई कैले कि मोह लागे इहो कि दई दे पैसा। वैसे जेकर बेटा बीमार रहत है, ऐसे खात रहबू तो मुहवा में तू कवरवा निकाल के उनके दई देबू, ऐसन नौटंकी वाली हो। ऐसन बतिया बोलत हिन तो का करबू? हाँ, हमहू ऐसन बात बोलत रहिन, हमरे बड़ा दया आइगा, हम कहा, अच्छा, देत है दीदी। तू कितना देहे हो? 1500 दे है। अरे, हम तो 1000 देहे है। महुआ तू 1500 दे देहे हो। बाप रे, अब कैसे उनका पैसवा निकले? चलती निकालब भन आने के देही तब बताब उन्हें। चलो ठीक बा है, तब ना देबू पैसा? नाही, हमरे पैसा नाही बा है, और हमरे साग सब्जी लेके बा है। तब चलो बहन, तब चली? हाँ, तब जा। आई हईन, हम लाई भेल मिले रहे, चलिए ना खियाई। आई तो मकमाकू खाए डालतीन। हाँ, हाँ, ना, अच्छा है। मेहर गोर मिलई या काली मगर छिनार ना मिलई, मेहर गोर मिलई। अरे दीदी, हमार ए बहिनी। हमार पैसवा दे दू दीदी। या कहती बैठा, या कहती, या कहती। आओ, बैठ जा। दीदी, हमार पैसवा जो नहीं रहू। कैसन पैसा? अरे, कैसन भुलाई गए का हम तो है ना चिन्हत हई, केकर घर खाऊ? अब बतावल, पैसा लइके भुलाई गइन। वह दिना जब पैसवा दे रहे, कहिया? 1-1.5 महीना होई गवा, कहिया कहत हऊ? तारा बेटवा जब बीमार रहा, अब ठिकाई गवा तो भुलाई गऊ। अच्छा, अब अही चिन्हा रच के। रच के हाँ, बहिनी जानू, हमार अरे ललतिया बनई पानी के दाई टट्टी करत जानू, बीमार बा है। अरे दीदी, हमार पैसा दे दे, हमें पैसा जुगाड़ कर दे। पैसा जुगाड़ नाही बैठा त जानू, लहान नाही बैठ, पैसा हमरे कहाँ बा है? कहाँ से पैसा दे देई? जानू बहिनी। का दीदी? वरना ऐसे जैसे पानी के दाई ऐसे ढोढ़त रहे, कुल टट्टी कुल्ला कुल ऐसे जाल उल्टी दस्त कुल करत रहे। पैसवा तो लेके तैयार रहे, लइके आवत रहे तोहरे लगवा में, जान लइके आवत रहे, मन का करी, ओके लइ चली गए डॉक्टरी। गए दवाई वाई लइके आवत, देखे आराम लगे तब नहीं, मने पैसवा तार एकदम ए दीदी हो, तार देखत हई, और घूमत आए त हाचे मलतिया देखत हुआ दे। हाँ, तो गई रही डॉक्टरिया से दवाइया लइ आवा ना। कदे टहरा तू बीमार बा है? अरे मलतिया, जो घरे में आउब रड़ाऊ ना तो काटब धाई। इतना सुई दवाई करा, हम बीमार करा, तू सभी टहरत हव। जो, जा कुल मिला घरे में तीनों मिला, जा ढोलुआ के लिया ले। आए एने इतना हम रुपया पैसा एने देहे लगाए देत है, दवाई दर्पण करत है, एहन बता दुआरे टहरत है। आ जा बहुत जल्दी जा ओलिया घर में जा, जा घर में पंखा चलाए, कूलर जा, जा कूलर चला चाहे पंखा चलाई ले। अब दवाइया करा, कुछ आराम बा है जानू। चल अच्छा ठीक बा। ऐसे अच्छा, ए दीदी, का? हमारा बेटौना ना बड़ा कुल्ला करत बाटे, पतीले टट्टी करत बाटे, हमहू दे तू दवाइया। अरे तो हमार बेटौना 2 साल के बिटिया, तरपरे 2-2 साल के, 2.5 साल, 3-3 दनादन भवा रहेन। तरपरे तीन उहेन, अब तोहार 5 साल के बेटा भी दवाई काम करे? अरे दीदी, दे दे तू। ना तोहार इतना बड़े के बेटवा 5 साल के भया बा, बताओ दवाई काम करे? हमार गदेला कुल ऐसे चोर्री भोर्री। अरे तीनों दीदी, दे दे। तरपरे हैं तीनों, उ काम वाम ना करे दवाई। उ दवाइया ही के मारी ना, आज के जमाना जुग जानत हऊ, दवाई रच के आनी तानी होई जे तुरंत रिएक्शन कई देता है। चला दीदी, ना देबू त का करी, हम चलती। अच्छा, हमार पैसा दई दू ना। हाँ, दई देबै, चला चलान बैठे, अरग फरक दवाई जावे, तहाँ लड़कियन का सियान होए, सबके रिएक्शन कई देत। हम दवाई ना देउ, नानन बच्चा बतात हमरे, इतना बड़न, इतना बड़न, तीन ठेन तरपरे, 3 साल में तीन ठे भवा हैं। चला बस करा, तोहार बात सुना सुना हम पगलाई जाबे। हमें पैसा पहुँचाए दू, हमें चला ठीक बा, है, पहुँचा दे। पैसा पहुँचाए दे, पहुँचाओ कस न पैसा इनकर। अपन पैसा हम खात ही ऐसे बाही के इनकर सबके पैसा, पैसा पहुँचाओ। लइया वो आए रहन माँगे, वो आए रहन माँगे, हमार लड़के बढ़िया चान से हन, खात हन, एकदम पैसा पहुँचाओ। आई हन पैसा, पैसा, पारी पारा पैसा, पैसा माँगे परी हैं। इनके सब दुआर के हगवा के तब छोड़ब। चल से अपने ढोलुआ कई देबे, केनहो दुआर, दुनो जन दुआर जाए टट्टी करवाओ, झगड़ा करबे करही। झगड़ा करबे करी जीव बूते से। अब जब झगड़ा करे तो हम जीव से कई लेबे, कई लेबे, दुनो जने से हो जाए झगड़ा। अपने हने से हगवा मुतब, नाहीं तो ई सहिए देव चाहिए, जाई इनके बेटवने की मरही हने। कजिया कन मेहरारू लड़किया के बारे में बहुत झगड़ा मोल लेथिन ना, बहुत लड़किया के बारे में झगड़ा मोल लेथिन। अपन झगड़ा जहाँ हमसे उनसे भवा दुनो जनी से, तहाँ पैसा देब, हमार जीव छूटा, बोल डोल रहबन करे, आब जब छूट जाए, पैसो छूट जाए, देबन करब, एक्को जनी के न देब पैसा। एहन के सुध लगी बा, एहन के पैसवा ही पैसवा, 2-2.5 महीना होइ के पैसवा के सुध लगी बा। नहीं एहने पैसवा दुनो मिली भुलात हइन, सोचत है कब भुला जाए, अब भुला जाए, देहे न पड़े। एहने पैसवा भुलात ही नाहीं हइन जानो, ऐसन एहन मेहरारू हइन दुनो। हे बहिनी, मोटका देखात नाही हइन कतौ। मोटका हऊ? ए बहिनी, मोटका दीदी देखात ही नाही है, घरवा में केहू नाही बा है, न उनकर लड़के हैं, न ललतिये, न मलतिये, न ढोलुआ, एक्कौ लड़का केहरो केवड़िया खुला बा, पता नाही कहाँ गई हैं। बताओ, केहरौ नाही देखात है। आज चलत है यहीं बैठब, देखी कब भर नाही अउती। आज चलत है यहीं बैठबै। बतावा, पैसा लइके आई है न, पैसा दे के भवा है त घरे छोड़ के भागिन है, पता ही नाही चलता है। और इनका बुढ़िया खेरा है, इनका बुढ़िया नहीं पता चलता है कहाँ इनका बुढ़िया गई। बुढ़िया नहीं देखात है इनकर, ना बुढ़िया साथ पैसा उसी देते करे। का दीदी, तुहू पैसा के चक्कर में आई हो का? तू केहर चलू है? अरे, हम उनके घर में देखा, देखात नहीं है। ना देखा, हम तो कब्बे से आके दुआर धरे बैठी है, जाता ही नहीं है। मोटका दीदी पता नहीं कहाँ भागन बा ढोलुआ मोलुआ कुल लियाई के। ये बहिनी, हे ई कैसे सकरा लगा भाई? कुकुर त ना जियाए हन का बहिनी? लगत अपना भाग गइन और कुकुर जियाए नहीं देख। ए दीदी, हमार धोतिया कुकुरा खींचता हो। हमारऊ खींचत बहिनी। हाँ, देखत है, तरह सही कुकुरवा है। वो देखत है, वो देखत है। अब दीदी। चली जाए तब बतावा जवन बा केहू भैया, अच्छा बतावा, इतना दिन पैसा लेहन, पैसा दे के भरत आए तो भागी भागी फिरत है। हाँ, इनका का बुढ़िया रहन, बुढ़िया पता नहीं कहाँ चली गई। बुढ़ियो नहीं देखात है। चला ठीक बा, हम जात है जानू। पैसा लेके रहा। हाँ। अरे, अरे, वो देखा था वो। हाँ, हमरे माई है, देखा था वो, कहाँ छिपी रही हो? अरे, चलो, अब दौड़ाई दे। चलो, पकड़ी दे। देखा था, पकड़ा, पकड़ा। पकड़ा दे।